सब इकट्ठा कर लियो। अरे 1 बजे वाला है, तू ये बंद करो, जाओ रोटी पानी खाओ जाए। और भैया जसवंत लाल, जय राम। जय राम, जय राम। और ठीक है? अरे ठीक कहाँ है भैया? का है? ठीक ऐसे ना है भैया, 80-85 साल से बहुत परेशान रहित है हम। अरे तब यक्का ही बताओ कि 80 साल से कि 85 साल से? अरे वो 90 साल जोड़ लियो वैसे। हाँ। लगभग 90 साल से बहुत परेशान रहित है और रोज कहियो गारी, कहियो शराप, कहियो, अरे बेलना तक मारे गए नहीं भैया हम। बेलना, पीढ़ा, चिमटा, दसपना, करछुल, कौनो चीज बचत नहीं है और रोज मारे जाइत है भैया, कौनो उपाय बताऊ। अरे तो काहे कत्तिर मारे जात हो, ई तो जान पाई कि काहे कत्तिर इतना मारे जात हो सब चीज से। मारे ऐसे जाइत है कि जैसे मेहरुआ मान लीन हमका दिहिस कि 100 रुपया जाओ सब्जी ले आओ जाए। हाँ। अब हुआँ हम पहुँचन, जैसे ठेका देखा तैसे हमार जीव चटर पटर होए लागत है जोर, बस हम जाए पी लीत है और हुआँ से पी के आयन घरे, मेहरुआ पूछे सब्जी लायो। तो सब्जी कहाँ लाए, सब दरुइया पी ली हो। तब यह आदत हमार बुरी है भैया, यही खातिर हम बहुत परेशान हन। हाँ। कौनो जुगाड़ हो तो बताओ भैया। बहुत जगह गएन, बहुत मान मिनती मेहरुआ हमार किहिस, हैं, जहाँ ऊँच देखिस, तहाँ मूड़ पटकिस और तमाम मान दान, तमाम छगड़ी और भेड़ा कटवाए दिहिस, लेकिन हमार दारू नहीं छूट। कौनो उपाय बताओ भैया। अच्छा ठीक है। अरे कल जिने आया रहा हमरे लगे जिने व्यवहारी, हाँ। तो वह बतावत है कि एक जिने बाबा हैं। बाबा? हाँ। हाँ। तो वह चाहे जौन तू नशा करत हो, अच्छा। सब नशा वह छोड़वा दिया। हाँ। हाँ। तो बहुत पहुँचे वाले बाबा हैं वह। हाँ, पहुँचे वाले हैं कि बहुत पहुँच वाले बाबा हैं वह। हुआँ तक पहुँच है उनके? हाँ, हुआँ तक पहुँच है। तू चाहे जौन नशा करत होई हो, हाँ। सब वो छोड़वाए दे हैं। तो चलो भैया, हमारा तरा मदद करो, हमारे साथे आए और चली के भैया हमारी ये सब काम करवाए दियो। चलो फिर। अरे अब हमरे काम लाग रहा, यही जाबे नाहीं रहेन। तो कहूँ 4-6 दिन लागत है हुआँ। अरे हाँ, 4-6 दिन तो नहीं। अच्छा चलो, काम वाम थोड़ा ढंग से करो, तो इनका देखवाई ले बाबा केरे हियाँ से। चलो, चलो, तुम्हें दिखाई ले बाबा केरे हियाँ हाँ, से, ले चलो भैया, हमार तकलीफ दूर हो जाए, हम बहुत परेशान हैं। काहे के मारे जाओ? असै चेला, जौन लिखा है, हाँ। वह सब बतावा जात है। अब का सही है, का झूठ है, ये तो मरे के बाद पता लागी। अच्छा। हाँ। बड़ा बड़ा गढ़ा रहा भैया। तो हथवा दियो भैया, तो हथवा दियो। आय रे राम, कहाँ बिछलाई गयो रहा भैया। अरे तोहरे साथे भैया हम नेकी करित है और गोड़ बझाई दियो दादा, गिर पड़े, गोड़ हाथ सब टूट जात। अब बाबा के रहे कौन में पहुँचे दादा? हम जाना बिछलाहा रहा भैया, बिछला गिर पड़े। अरे बिछलाहा नहीं, सब रहा। तब का हो गया रहा? चेला, ये कैसे? ये कौन बाबा, प्रणाम। अरे चेला। महाराज, पाए लागी। चेला, ये कौन आदमी है, ये कौन? पागल है। ओहो, राम, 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 राम। अरे नहीं महाराज, राम, राम। क्षमा करो महाराज, गलती हो जाओ। नारायण, नारायण। चेला, ये सब कहाँ से आ गए? सब इतना जो है गिरा दिया इधर उधर सब। कहाँ से आए हो आप लोग? महाराज जी, आपके बहुत नाव सुनेन तब्बे हम आए हैं। हाँ, बताओ। महाराज जी, आपके बहुत नाव सुने, बहुत जने कहेन कि आप नशा छोड़वावत हो, चाहे जैसा नशा करत हो। हाँ, नहीं। नशा तो हम छोड़वाए देत है बच्चा। तो महाराज, हमार नशा छोड़वाए दियो, हम यही खातिर आए हैं इनका बुलाए लेके। नशा छोड़वाए दे? हाँ। अरे, कौन नशा करत हो अभी तो? नशा अब कौन न पूछो, कौनो नशा बाकी नहीं है जौन हम नाई करी थे, लेकिन सबसे ज्यादा परेशान दारू से हन हम। दारू से परेशान? हाँ, बहुत परेशान। बच्चा, दारू पियत हो? बचा के नाई पीत है, जतरा मिलत है, तरा कुल पी जाइत है हम। हमें तो नहीं लागत है आप दारू पिया हो। अब ये सैतिया नाई पिया हन, ये भैया कहिन कि चलो महाराज के रहिया, वो नशा छोड़वावत हैं। यानी ये पियक्कड़ ज्यादा है। अरे हाँ महाराज, ये तरह मारे जात है, मेहरुआ इनके लातन, मोकन, बेलना, चप्पल, कुल मार थे रोज डेली है, मुंह सब फोड़े रहत है। राम, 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 राम। एको दिन मेहरुआ हमका देत नाई है, वो मात रोज है। राम, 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 राम। का कहत हो बच्चा, का गाय देत है? भोजन। अच्छा बच्चा, ठीक है, हम नशा छुड़वाए देबे। हाँ महाराज, छुड़वाए दियो। जाओ। और कौनो मेर अस करो कि हमें तीनों टेम मेहरुआ हमार हमका दिए और मारे पीटे ना। हाँ बच्चा, तीनों टेम दे, आपका बराबर मिली। हाँ। सब कुछ दे, लेकिन ऐसा ही एक हफ्ता के बाद ही आयो। आज ना हो पाई? आज तो ना हो पाई। कौनो जुगाड़ करो महाराज, आज कह दियो आज। आज तो ना होई। नहीं, कौनो जुगाड़ करो महाराज, कौनो जुगाड़ करो आज। महाराज, बहुत कौनो मेर खोज के तब हम दो जने आयन है, अब इनका नशा छोड़वाए दियो बस। वैसे हम आधा मरा होइ गए है। अच्छा बच्चा, जहाँ तक अभिन परेशान रहो, तो दुइ चार दिन के समय लेइत है, परेशान ही रहो, और हम छुड़वा देब, बिल्कुल पक्का है। ठीक कहत हो? हाँ, बिल्कुल, आप नशा छोड़ देहैं ये भैया, बिल्कुल छोड़ देहैं नशा ये। हाँ। तो जावा जाए हम लोग। हाँ, जाओ, एक हफ्ता के बाद आयो, और गारंटी है बिल्कुल। भैया, फिर अइहो हमरे साथे। अरे चलो जब हाँ, चले आयो भैया। कहाँ पर है महाराज, तब आई बाबू कहाँ करी? तब चलो भैया, चलो। हुआबे करो, आवे परबे करी। हाँ, चले आयो, नहीं दोबारा ये हमारे हाथ गोड़ तूर देहैं, बैठहू लायक न रखिहैं। ठीक है महाराज, पाँव डारी जाइत है। अरे, अरे, राम, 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 पाँव डारी का? ठीक है महाराज, चलित है। पाँव डारी महाराज। महाराज, पाँव परित है। ठीक है, ठीक है। अरे चलो भैया, कि महाराजे के यहाँ रह ब्याह हो। तो जरा यही लगा रहे, हो जात हो। ना, यही लगा रहे, ना होई, चलो कहीं था। महाराज, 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 महाराज। अरे चेला, छोड़ो हो। अरे चेला, इनको अलग करो। अरे चेला, इनको अलग करो। अरे चेला, भाई, अलग हो, भाई, तोहार होइगा। अरे महाराज, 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 महाराज का हाल है? अलग हो भाई। अरे भैया, दूर से दंडवत कीन जात है कि महाराज, बलायो रहा आप, यहीं से हम दूर से आए हैं। अरे अब्बे तो हमार गोड़वा तूर डरते हो दू जने मिलके। ओ महाराज, बताओ, एक हफ्ता के बाद बतायो रहा महाराज। हाँ बच्चा, बताई, बिल्कुल बताई। तो बताओ महाराज। ई पेड़वा हमें नाई छोड़त है, हम कौन मेर बताई? कौन मेर कहत हो महाराज? ई तो बात आपका हमरे समझे में तनिको नाई आए। पेड़वा का दोनों जने आप पकड़े हो, बढ़िया पेड़वा छोड़े तब तो हम लोग छोड़ी। बढ़िया सनी देखात है कि दोनों जने पकड़े हो महाराज। मने हम पकड़े हैं बच्चा? अरे महाराज जी, ई तो हमें नाई लागत है महाराज। अरे पेड़वा पकड़े है। हम नाई पकड़े हन बच्चा। नाही महाराज, पेड़वा तुहिन पकड़े हो। नाही, पेड़वा हमें पकड़े है। महाराज जी, कैसे कह दियो कि पेड़वा तुम्हें पकड़े है महाराज? महाराज, कौन मेर कहत हो? हम अपने दोनों आँखी से देखित है कि तू दोनों जने पेड़वा का पकड़े हो। दोनों आँखी से देखत हो? हाँ। हम पकड़े हन पेड़वा का? हाँ महाराज। मने हम, सही बात हुए बच्चा, हम पेड़वा का पकड़े हन। हाँ, हम साँच कहित है, बिल्कुल साँच, रामो राम कसम खाए कहित है कि दोनों जने आप पेड़वे का पकड़े हो। बिल्कुल सही कहत हो, बिल्कुल सत्य बतावत भैया, हो। साँच बा। हाँ महाराज, हम सिर्फ अतरा राउंड मार दिन है तो देखत हैं कि पेड़वा तुम्हें पकड़े है कि पेड़वा हम देखत नहीं कि तनिको चपकौ नहीं है कौनो तरफ, ना फूला देखात है। तीन बाचुक में है, लेव कि हाँ, साँच कहत हो? हाँ, हाँ, साँचो ही कहित है, रामो राम कसम खाइत है कि साँचो आप कहत हो? हाँ। साँचो कहत हो? साँचो ही दुई जने आपे पकड़े हो, बिरहुआ के बिरहुआ। पकड़े हैं? हाँ। हम इका छोड़ देब तो छूट जाई? हाँ, छूट जाई महाराज, छोड़ो। तू छोड़ो भैया, छोड़ो। भाई, हम छोड़ाई देब अब। या देखो। या देखो, हम छोड़ाई छूट जाएगा। तो बिरहुआ का हम पकड़े रहेन? हाँ महाराज, हम दोनों जने भेद देखे रहे बिरहुआ। हाँ, हमहू तो देखा है कि महाराज ने पकड़े रहे। तो हम अपने तीनों आँखी से देखा है कि आप पकड़े रहे। तीनों आँखी से देखे हो? हाँ। तो त्रिकालदर्शी हो का? नहीं महाराज, अपने आँखी से देखा है कि बिरहुआ का तुहिन पकड़े रहे। तो ये बताओ बच्चा। पूछो महाराज। बिरहुआ का यहाँ जैसे हम पकड़े रहेन, हाँ। तो हम छोड़ दिहन तब छूट गा। हाँ। तो वैसे दरुइया का आप पकड़े हो, आप अगर छोड़ दियो तो दरुइया छूट जाए। ये मेरे नशा छुड़ावत है। चलो जल्दी बताई। चलो, ये महाराज नशा छुड़वावत है। हाँ दोस्तों, आप लोगों को इस कॉमेडी के माध्यम से ये बताया गया है कि हम किसी प्रकार का नशा हो, कैसे भी नशा हो, हम जब चाहें नशे को छोड़ सकते हैं, वो हमको नहीं पकड़ता है, हम उसको पकड़ते हैं। हाँ दोस्तों, अगर आपको हमारी वीडियो पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। और भैया, कमेंट करके हमें ज़रूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। और घंटी जरूर बजाएं भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार। जय जवान, जय जय किसान।